का रे बिजलिया, तइये कियारी बनावत है, तोरे घरा देखारू आए बाटेन। जोखो भाई, हमें कुल चीज बढ़िया लगत बा। प्रणाम। खुश रहा बाबू। प्रणाम। जोखू भाई, तोहार मांग केतना बा? मांग 1 रुपया के ना बटे, बारात यहाँ से वैसे जाई, वहाँ से लड़की एक जोड़ा हमरे घरे आई। हम जानते ही बुढ़वा इहो रिश्ता काटे चक्कर में पड़ल बा। तै का सोचे, उन तोके देखे आए बाटेन, उन भैंस देखे आए बाटेन। ठीक बा भैया, 25,000 के तहार भैंस दे देब हम। छन छन। ओ बाबू, ई खेतवा पूरा केतने क होई? 5 करोड़ के खेत बाटे, काहे कि हाईवे किनारे बा। अच्छा, तू पूरा खेतवा खरीदे रहा? नहीं, हम खरीदे ना रहे, ई हमरे बाऊ के नामे रहल है। हमार बाऊ मरिहैं तो हमरे नामे होई है। हेलो, हाँ, एक ठे BMW कार और एक ठे थार बुक कर। मार दे बाबू, हाँ, हाँ, मार दे। ठीक बा यार, देख लेबे हम जौन। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। खुश रहा बबुआ। बबुआ, तोहार चैनवा तो खुला बा। बाबूजी, चैनवा फेल बा। खड़ा का है बचवा, आवा बैठिया। मुखिया जी, हम दुनो जनी यार ये देख ताक के गए रहे, तोहें कुछ पूछे के हो तो पूछ ला। बबुआ, तोहार नाम का हो? बिजली कुमार। बचवा, कै तक पढ़े लिखे है या? गदहिया गोल में नाम लिखाए रहे, लेकिन बाबूजी कहा पढ़े लिखे घाटा बा, भैंस चराए माठा बा, तब वह पढ़ाई छोड़ देहे। अच्छा बबुआ, बतावा, 1 बीघा में कै बिस्सा होत है? 20 बिस्सा। बबुआ, बाजार हाट कै लेत है? हाँ, कै लेते हैं बाबू, चड्ढी बनियान और अपन कच्छा खरीद लाते हैं। तोहार मांग का बा बबुआ? बाबूजी नहीं बताए। बाबूजी छोड़ा, तोही बताए दा। एक ठी रेडियो और साइकिल। साइकिलिया लइके का करबा बचवा? जब हमार मेहररुआ रिसियाई तो ओके ससुरारी पहुँचावे लइ जाब। और रेडियो का करबा? राजेश खन्ना के बेवफाई गाना सुन के भैंस चराई। मुखिया जी, बबुआ कैसन बा? बबुआ एकदम संस्कारी बा। कहो जोखू भाई, बबुआ कैसन बा? हमें तो एकदम हीरा लागत बा लड़का। जा अच्छा बबुआ। बबुआ, अपने चैनवा के ध्यान दे। प्रणाम, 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 प्रणाम। प्रणाम मामा। खुश रहा बहने, आवा चला बैठा। बहने बैठा, हम बाबूजी के बोलाए के लेके आवत बाटी। ठीक बा मामा। बाबूजी, तोहार नाती आए बाटेन। चला बबुआ, हम आवत हई। गोड़ लागत हई नाना। जियत रहा नाती, बैठा। नाना जी, हेई माई तोहरे खातिर सतुआ देहे बा चन्ना के। ला बचवा, अपने मेहरारू फूलगेहना के देना आवा और बबुआ के पानी लेहे आवा। ठीक हो बाबू। नाना, तबीयत पानी ठीक बा न? नाही नाती, ये चुत्तर के ऊपर वाला हिस्सा दर्द करत रहल, तहार नानी मालिश कइ दीन, अब ठीक बा। और तहार माई ठीक हई? हाँ नाना, सब ठीक बा। ला बहने, पनिया पी ला। ठीक बा नाना, चलत हई अब घरे। दिन बुराने आइए बा नाती, आज रात भर रुकिया, बिहने जाया। ठीक बा नाना। का रे, तैं स्कूलवा काहे लौट आए? हमार पढ़ाई लिखाई में ना मन लागत। तोर केथुआ मन लागला? घूमे टहरे में। तब अच्छा, तैं घूमबे कर जाओ। क्यों बा भैया, बाहरवा निकरा। ते फिर चला आए? हर महीनों दरवाजा खटखटावे चला आवत ही, तमाशा लगा बा। भैया, चाचा के कह दे लोनवा जमा कर दे, इतना दिन से लेहे बाटेन। उन घरे छोड़ के भाग गए हैं। भैया, तब तोही दो तीन किस्त जमा कर द्या। चल भाग यहाँ से, जेका गरज पड़ी वो बार बार आई। ई जमा ना करी, अब कौनो दूसरे तरीका अपनावे के पड़ी। अलख निरंजन, लाओ बच्चा, देख कुछ, तोरे दुआरे बिजली बाबा आयल हैं। रुका रहा बाबा, लइके आवत है। रुक रुक बच्चा, तोर नाम जोखूलाल हो? हाँ बाबा, हाँ। और तोर जन्म तिथि 32 तारीख 13वाँ महीना 1987 हो? अरे अंतर्यामी बाबा। तोरे ऊपर 10 लाख रुपया का लोन हो? हाँ बाबा, हाँ। लोनवा माफ करे कौनो तरीका बतावा बाबा। चल, हम तोके माफ करवावत हई जेले में। कैसन? अरे, हम लोनवे वाला हई। चल, चल, चल जेले में। अरे नहीं, कहाँ जमा होई जाई? भागी। हेलो, हाँ धीरज, जल्दी से आवा, ओकर बड़की बहनी आए बाटे बे। देखत है, गुलाब के फूल ना मिला, सरसों फूल ले आए। ऐसन गलत काम करबे अब तो नहीं। नहीं, नहीं, चाचा, वैसन गलती ना होई। ये बाका बुलाए रहा, हम ना आवत रही। अब हमरे बिटिया खून देवाइबे तो नहीं। नहीं, नहीं, चाचा, ना देब। चला था, भाग, भाग ऐसे, भाग, भाग ऐसे।